मोटकी भतार काटी, पैसा का जाने कहाँ धर दिए है। पूरे घरे हेर गए ना, वहीं मिला ना है। बस ये कह दे, जा अम्मा, यहीं धरे ही, ले लिया। ये कहे, सही सही ना बताए कि कौने ओमा धरे, कौने बिली में घुसिया के धर दिए है, कि ना बुढ़िया पावे ना। लेकिन ये नहीं, पूरे घरे में ये कमरा बचा है बस। लेकिन ये के हम थक गए, एकदम हैरान हो गए। यही तो ना धरे है ऊपर, पता ना कहाँ धरे बाटे। अब जाता ही ना, मत चल गया, जोर चलाई दे, जहाँ धरे हुए। जैसे कुछ महकत है। हाँ, खुशबू बड़ी सुंदर आवत है। पता ना का बना जावत है, आज ना पता नहीं। कुछ ना भाई, बहरवा से आवत ही, बहरवा से कुछ ना महकत रहा। ये कमरा में तो महकै लाग। ये देखो बहिनी, नीचे चुटिया लाइन लगा के काम कहाँ के जाती हैं। जरूर कुछ यहीं कुछ परा है, वही खाए वाए कहाँ जाती हैं। वही चुटिया के पीछे करी, देखी तो चुटिया कहाँ जाती हैं। ये ललकई चुटिया हुआ आटा है, जौन काट लिया तू पटियावत। घरे घरे में आज दहकच्चर मचाए दे। पता नहीं का धरा है, का खाए भागी है। ये तो लाई पिसान आड़ू आड़ दी, उनके ऊपर शांत होइ जाए। ये चुटियन के पिछवा जाई, देखी तो का वा खाए खाए जाती है। ये तो लग धरा नहीं है, नहीं तो आज घरे भरे में चूटी चूटी होइ जाइए, खाना पीना में हली जाइए। फिर खटिया चढ़ के गिरे बहिनी, चढ़ो अड़ो पार मारिए, कुछ ना दिखाता है, देखो कुछ ना दिखाता है, लालटेन हुए धरी है। यही कमरवा से खुशबू आवत है, और खुशबू बहुत सुंदर लागत है। जरूर कोनो खाए पिए वाली चीज है, यही से इतनी सुंदर महक आवत है। का करी, हम ये परेशान है, ये कहीं मिलती ना है, कहीं खिड़की के बहरवा से महकी आवत है। अरवसी अरवसी कुछ बनावत हुए, धरे हुए। लेकिन पतरका का बनाई, कलियत खातिर मेरे पैसे नहीं लगतो। कब्बो नीक नीक कुछ बनउबे खा बनाए करके, वही दाली भाते सब्जी के अलावा कौनो चीज ना कब्बो बनउते। पैसा खर्चा करे के मारे। तो वही आज का बने गई है? ये हमारे घरे से है खुशबू, हमारे घरे कुछ है दाल मसाला। पहले भैया अरे आज हम हियर के रहबे, देखी तुम्हारे पीछे पीछे ना पता है का करत। अरे भैया, एक ठो चुटिया मारे काट लिस, चुटिया भतार काटी हमारे के पाए काटे का। इनका और कभी मिला है, पूरी रंग चली आवत है। अरे ये का आवाज खाता है नीचे? ओ बहिनी, हमारे घरे ये का आवाज धरा है नीचे खटियावा के? ये तो ना चतुर हो गए हैं, मैं पता ही है। खटिया के नीचे लुकुआ के धरे हैं। ये फिर बहिनी का आवाज आई है, मंगाए मंगाए खाती है चुपके चुपके। ये बहिनी नेनुआ जात है, जौन बजरिया में बिकात है, इतना महंग मिलत है, कवन भतार काटी लाए के मंगाए के धरे बाटे खटिया के नीचे। चाट समोसा ना मंगावे के, नेनुआ मंगाए हैं, जौन ढेर पैसा का मिले। बहिनी, इतनी चटवरी पतुआ होइ गया है ना। इतना इतना पैसा के मिलत है, बताओ, ये चुपे चुपे मंगाए मंगाए सब मोमोज और ऐसे सब कुछ खात होई है, पैसा सब बर्बाद कर दिया है ये। हाँ, पहले बताओ, पैसा कौन चीज के मांगी थी, तो दिया तो ना, तो नहीं, पतोहिया का हमारे दे दिया था, का हमका दिया है तो? ऐसे अभी घरे मेल ना रहा, मेले के पास हम बेटवा दे देते, 20 रुपया दे दिया। इनका मटका दखिनहा का भतार काटे के लायक खड़ा होता है। तो कहाँ बेटा इनके रुपया बचा? अब इनके भतार काटे और के बताई थी, ये मोमोज और चाट चाउमीन मंगा मंगा खाती हैं, न खा पाए हुई तो लुकवाई धर दी खटिया के नीचे। हैं? इतना इतना पैसा ऐसा जनी फूकती हैं। तब पूरा घर में हेर गए पैसवा, कहीं उनका महकबे ना था। जैसे ये कमरा में आए, दखिनहा भतार काटे की, वैसे उनका महका। लेकिन हमें कौन पता कि ये सब ऐसे करत है। हे बहिनी भैया रे, ये से लुकवाए है खटिया के नीचे, जौने ना बुढ़ियावा जाने ही ना। तब है तो पूरा ताला हेर गए, अलमारी में पूरा हेर गए। अब ये खटिया के नीचे धरा है, ये कहाँ के चुटिया आवत रही, अरे चुटिया से हम दिया के गए हैं। काहे चूटी काटत, और काहे हम नीचे बैठित, और काहे खटिया तरे धरा मोमोज देखित। अरे नहीं, भतार काटिन कम होशियार नाई ना। सोचे होइहैं कि कहूँ हम धरब, हमार बूढ़ा जान जइहैं। खटिया के नीचे रहे, तो चाहे जब अउबे, आपन बूढ़ा कहूँ बहिरी आइ जइहैं, खेते से आने, अउबे आपन चुप्पे से खाइ लेबे। ए चलते मोमोज गहरे देखाए, तो पूछी देखे, तो बताए तो कमाए रहा कि नहीं, इतना इतना पैसा सब बर्बाद कर देते हैं। हमारे बेटा कमाई सब ऐसे उड़ाए देते हैं भतार काटे। कहीं नहीं, मटकी दखिनहा बहुत होशियार है। इसे ले जावे पूछबे कि के मोबाइल मंगा के खात रहे, के मंगाए है, और तुरंते साफे पानी पी गई है। कौनो दिमाग लगावे परे, कौनो होशियारी से, तब ये भतार काटिन बतइहैं, नाही बतइहैं ना। बूढ़ा मिली बड़ी सिरजनी हमार पिया, सिरजत सिरजत उमरिया हमरी बीती, सिरजत सिरजत उमरिया हमरी बीती। 10 साल बीता धोती एको नहीं लाई, धोती नहीं लाई। ई गहना गुरिया न बनवाई। हमसे कहे पुराने मा बितावा हमार पिया। ई पुराने मा काम चलावा हमार पिया। बूढ़ा मिली बड़ी सिरजनी हमार पिया। बूढ़ा मिली बड़ी संकट हमार पिया। हे मोटका भतार काटा, तू मोमोजवा के मंगाए रहा? मंगा मंगा चुपे चुपे खात थी, और जो ना खाए तो खटिया के नीचे लुकवा दिया है। तो पैसा फूका पिया तो सब जनी, जय जनी, आ सब जनी हमका जुड़वावे के आ गया। वो सब जनी हमारे घर मिला है, तो तने महंग कई मोमोज मिला तो बाजार में। हम 2 दिन 4 दिन गए ना पूछे ना, अब पैसा ढेर मांगा थे, यही के मारे हम खरीदन ना करी हो। तो सब जनी मोमोज मंगा मंगा खाते हैं। समोसा फुल्की मंगा ले तो तब 5, 6, 7 रुपया मिल जात। बहुत लागत 10 रुपया लागत। अब 20-30 रुपया प्लेट मोमोज खाई है। और तौने हमका देख के गाना गावत है कि बूढ़ा बाटी बड़ी संकट है, संकट होई तो जौन मोमोज मंगा मंगा खाती है, एका खाए के ना पाउतू, देखे के ना पाउतू तू। अरे मोटका भतार काटा, 1-1 रुपया के तरसती। संकट होई तो, हम कुछ दी इतना खाना पीना पाउतू खाए का, शुद्ध से। ये मोरी अम्मा, हम मोमोज और चाट चाउमीन हम मंगाए न लाए। कौन के मंगाई से खाई? बिना मंगाए ना आएगा घर में। केहू ना आए, उनका पता वता ना है ना। कहाँ रहा है? घरे में से लावत है और कहूँ का गए रहन दुकाने पे खरीदे, घरे में से लेके आवत है। ये अम्मा, हम मोमोज मोज ना खाई, हमरे पेटवा में गैस बनावत है। हम एका सब बाजारी चीज ना खाई अम्मा, हम मंगाए ना, केहू मंगाए हुए। ये सब पैसा के बर्बादी होती है, और कुछ ना है। जितना पैसा कौड़ी आवे घरे में, खाए पे सजनी फिट रहा, पैसा बचे न पावे एक्को। हमका काहे गुस्सा आती है अम्मा, तू ही देखती है, हम कब्बो बाजार के चीज मंगाए खाई के ना एक्को। हमारे ऊपर भड़की है तू, हम इनके शेयर पाए है और केहू कुछ कहतू ना है। भैया बहनी, अरे देखती है हमारे बूढ़ा का, अभी इनके मारा केहू बाजार से कुछ मंगा के खाए ना। अब हम तो कहें चली बर्तन वर्तन मांज ली, खाना वाना बनाए, अब मोमोज लेके बैठ गए हैं, ऑर्डर पाए गए हैं, बूढ़ा के देखा काव काव करा थी। पैसा के बचावे के मारा हमारे सबई खाबो पियबो न करी, इतना खाई ऐसे लगाए रहा थी हरदम माय बूढ़ा। ये मोटका, उधर एक मुँह कइके का बताती है भैया बहनी से? हमसे बोला, ये का ना बोल, तू वही बोलती है। हाँ भाई, यही का बताओ, का तू हमसे कहा चाहती है? जब हम तुझसे कह दें कि हमारे पेट में गैस बनावत है, हम मोमोज और बाजार के चीज हम कुछ खाई तो ना, तो काहे के पूछती है 10 दाई हुए? ये बजरिया की चीजिया आए आई है, बिना बजरिया गए ना आवा है। तुमसे पूछा तो तू कहबू ना हम जानी थे। दक्षिणा से पूछा, वह कहीं हम ना जानी थे। ललका से पूछा तो वह कहीं हम ना जानी थे। बिना मंगाए ना आएगा है घर में। ये बूढ़ा, हम ना मंगाए ही बस। जे मंगाए हो मंगाए हो, केहू खाए का मंगाए हो, हम का करी हम? आज जे मंगाए हो के को भदरा छोड़ बना। जाई दुआरा देखी तो के मंगाई सी। हमरे मोटका जिज्जी लागत है बर्तनवा मांज जाए। हे मोटका जिज्जी, सुनती नान जैसे बहिर ओहिर होई गए हैं। का सुनाई नाई परत। अबहीं पिछले हफ्ता काने खूंट ऊंट अपने निकुरवाई ही, लेकिन देखतिया कैसे जैसे सुनबे नाई करती। ए मोटका जिज्जी, ई दक्षिणाही भतार काटी अब्बे हमार जियरा निकार दिया। एक तो हार्ट के मरीज ऐसे ही, ये और दिमाग खराब कर दी हमार। का है माई? का है चिल्लाती है? मोटका जिज्जी गुस्सा है ना, हम तो ऐसे घोरावत रहन, सुनती ना रही। कहाँ रही दक्षिणा तू? बूढ़ा हमारे पर खूब भड़की रही है, खूब गुस्सा रही, हमका खूब बरबरात गरियावत है। सबका गुस्सा हमारे सिरे गए बूढ़ा का। मोमोज ला ला खाया तू सब जनी, अब आधा बचा के धरे रही प्लेटे में। बूढ़ा हेर के लाई है, लेके गई दुआरे का। मोमोजवा लाई रहे अम्मा दिया के गई, और हम खाए रहन और तोहरे दुई जने के ताईं धरे रहन। मोमोजवा मंगाए रहन, तोहरे दुई जने के ताईं बचाए रहन, और कहूँ और धरे के जगह ना रही तो खटिया के नीचे ऐसे धई दे रहन। बुढ़िया डाइन है, डाइन। ते बूढ़ा कोने अतरी हेरती रही हैं, झोला झंखड़ी मा, पेटी अटैची मा कि कहाँ काव धरा है, काव नाय धरा है। हे मोटका जीजी, ई बाल्टिया काहे गिराए दे है? जब सबका गुस्सा बूढ़ा हमरे ऊपर निकरिहैं, तो हमहू तो आपन गुस्सा, हमरे गुस्सा ना लगता, हमहू आपन गुस्सा, बाल्टी में पानी भरा रहा एक बाल्टी, अड़ुआ देहन गुस्सा के मारा। उनके बूढ़ा के मारा 10-20 रुपया के सामान कुछ खरीद के खाए ना सके। यस बूढ़ा जरी जाए के भगवान हमका देहे हैं। बर्तन मांज देहे हैं, धोए देहे हैं। आज खाना वाना हम बनावे जाब ना, चाहे जवन होए। बूढ़ा ऐसे कर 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 आई, चार बात सुना के गए। अब चाहे जवन करी हम बनाए के दिए भाई ना। ये मोटका जीजी, बूढ़ा तू इनका बरबरात रही, खूब जोर जोर बिगड़ी रही। पहुड़ी रहन तो आवाजिया सुनान के बूढ़ा बोलत हैं, लेकिन हम ना जानिन कि तू इनका बिगड़त हैं। हम इनका बिगड़बे करी हैं, और केका बिगड़ी हैं? सही कहत ही मोटका जीजी, पता ना कौन बुढ़िया अपने सबका मिल गई कि खाए के ना दे पौती, खाए ना तो टाल कैसे करे बताओ। हमसे का पूछतिया, जा वही बुढ़िया से कहा, बुढ़िया से कहा तो बूढ़ा के समझ में आवे कि खाए पिए ना तो टहल कैसे करे। ए मोटका जीजी, हम तो रहन ना, ना हम बूढ़ा के बताई। कहाँ चली गई रही? गौवा से बाहर कहूँ निकल गई रही? नाहीं मोटका जीजी, गलिया में कपड़ा बिकाए आवा रहा, सबही खरीदत रही, वही हम देखत रहन। हमरे साड़ी नाहीं ना खरीदवइया रहन, देखे में बहुत नीक नीक देखात रही, लेकिन बहुत महंग दियत रहे। हाँ, खरीदो, खरीदो कपड़ा। अबहीं मोमोज खाया तो खैसे मचा है, शांति ना भे, ले लियो कपड़ा। ए मोटका जीजी, काहे के तू गुस्सानी हो एतना? गुस्साई ना तो का करी, तू दू जनी सुनियो ना। वही तो अबहीं के उठ के आवत है, घरन में रही ही। आ तुम्हें पता ही नहीं रही कहाँ गए हो तू। सारा खाइए समरे जीव का भा। बूढ़ा डाइनियो, हमरे लगे का आई देखी तो। ललका घरे में पौर के सोवती हैं। इनके लगे ना जाएगी, जाई देखी। घर में ललकी आई देखी ना ही है। हम इनके देख ली बस, हम इनके चार बात सुना के चली गई। ये मोटका जीजी, अच्छा अपने सबका पता ना कैसे बूढ़ा मिल गई। हम कब्बो सपने में ना सोचे रहन कि यस बूढ़ा मिली हैं। हम तो यही सोचत रहन मोटका जीजी कि बढ़िया बियाह गवन होए, जैसे हमार ये महतारी बाप हैं, वैसे हमारा महतारी बाप पनहु रही हैं। कौनो चीज के रोक टोक न रहे, सब कुछ खाए पहिरे, बढ़िया खुशी खुशी सबही मिलके रहबे। अब हियाँ बूढ़ा के मारा मजा ना कि तू कुछ खाए पी लिया, यस बूढ़ा भगवान मिली है हमका। हे दखिनहा, हे दखिनहा, एक दिन चना धरा रहा और 5-6 किलो चना रहा, वही में से थोर के निकाल लेने। बुढ़िया वही टाइमिया पहुँच गए। अब बार बार, बार बार लगाई, सोचन काव करी हम। दखिनहा जीजी, तुहिन का नाय बरबराती, बूढ़ा सबका बरबराती। और बरबरानी चना की ताय, फिर हम कहन, हम अपने नैहरे से लाई रहन हैं, तब जाए बूढ़ा शांत भई। ये दखिनहा जीजी, कुछ तो करे परे, ऐसे कुछ खावा पियावा न जाए, ऐसे एक आध दिन कौनो बीमारी पकड़ ले, मर मुराए जावा जाए, जब शुद्ध से बूढ़ा खाए पिए न देइहैं तो। तो दखिनहा का कइ लेबू बूढ़ा के? का करबू बूढ़ा का? उनका चाहे जौन मन कहे वो करिहैं, का करबू तू? मोटका जीजी, कुछ तो करा इनके परे। नाई खाइन के ताय मरत आय, मनई खाई को न पाए तो का करे? कैसे टहल बूत सफरे? अरे राम हो। आ गया? हाँ, आई न तो का करी? भले आ गया। इनके देखावे के जाए, हम बैठी आई के देख लिया तू। मारे भूख पियास के वही खेते में मरी गए। सोचन चली घरे खाना पीना खाई, तो लइके बैठी यहाँ कुछ हमका देखावे के ताय। जा तू एक लोटा पानी ले आऊ तू, हमरे बड़ी जोर पियास लागी है। आओ आई ले आ, हथवा में समोसा आटे, लाओ खाए के पानी पी ली। पियास बड़े जोर के लागी है, मारे भूखी को लागी है हमरे। नहीं, समोसा ना, चना मिर्च या चना मिर्च। एका पी लिया बा तो अमर होई जाबा। का भवा मुरारी कम्मा? मैं देखात नहीं है। अब इन्हें खेत है बटन है ये। अच्छा ला समोसा एक ठे दिया खाए के पानी हम पी। समोसा ना, मोमोज आए, मोमोज, मोमोज, अस मुँह ना, मोमोज खा के मंगाए, मंगाए। 5-6 रुपया के समोसा मिलत है, ओका सब जनी ना मंगा सकती? मोमोज खाती है, मोमोज 40-40 रुपया के प्लेट। इतने महंग के मोमोज आवत है, हम एका खाए ना दिया, सारा पैसा हम उड़ाए दिया थी। अरे भगवान, तुहैं कौन परेशानी है? जब खरीद के चला आवा है तब खाए दियो। उछिन्नी कटऊ, हमरे आँखी के सामने से हट जाओ। एक ठी समोसा दे दिया, नहीं जाके लेके आवा खाना, खाई पी, हमरे भूख लागी है। तू इनका दिया खाए के, इतने महंग का आवा है, ना उन्हीं तीन जने के दिया, हम ले जाते ही इनारा में बहाई दिया। काहे के इतना महंग महंग सामान मंगाए मंगाए खाती हैं ये सब जनी? सारा पैसा सब जनी यही पहिरे ओढ़े खाए में उड़ाए देती हैं। पिछुआरे खुला है, कहीं 2-4 हजार ईंटा मंगवाए के ओका गड़वाए ले, कोई कोई गुखवा सियार कूदत है। तू आई है, ले तू देख लिया। घर में समोसा, चाट, गोलगप्पा, काव काव मंगाए मंगाए खाती है सब जन। ई बुढ़िया अब बेटवा के जीव का खाइहैं का रे। हट जाए हियाँ से, बुढ़िया लागत है छठियाइ गए है आज। का भा अम्मा, ये का लइके खड़ी है? अरे नाराज घरा मंगा मंगा ये सब खावा जाता है, ऐसे तो पैसा सब फूंक दिया किया है, एक पैसा बचता ना घरे। कहूँ धोती कपड़ा खरीदे हैं, कहूँ एका सब खरीदे हैं, ये सब में तो पैसा सब फूंक दिया किया है। अरे बेटा, झोरा में का लावा? कुछ हुआ है ना झोरा में अम्मा, हम बाजार गए रहन। देखा बेमारी काटा झूठ बोलत है, झोरा एकदम भरा है, हमसे झूठ बोलत है, जरूर कुछ लावा होए। ला हमें झोरा दिया, देखी झोरा में का लावा है। का देखबू अम्मा झोरवा में? झोरवा में चूड़ी है, बिंदी है, लिपस्टिक है, और का लेके आवा ही? अबहीं तो हमार मुड़वा गोल गोल घूमे लाग। ऐसे कमरिया गोल गोल घूमत है, ऐसे हमार मुड़वा गोल गोल घूमे लाग। एक एक पैसा बचाए के सोचत है कि इनकी ताईं घर दुआर बनाए के। बढ़िया बनी जात है। जौन मड़ई झोपड़ी है, छगड़ी बकरी राखे है, ऐसे सबसे छुट्टी मिलत है। लेकिन हमरे बेटौना वही लायक है। छगड़ी बकरी जौन राखे है, का सब बेच लेते हैं। ये ला झोरवा, देखी तो काव काव लावा है। लिया अम्मा, लाई लिया, बिना तोरे देखे संतुआ खाए ना होए, ले देख लिया। चूड़ी और बिंदी और लिपस्टिक लेके आवा है। 1000-1200 रुपया खर्चा करके आवा हुई है ये। इतने के हुए सामान, ऐसे कम के थोड़े हुए। ये लिपस्टिक ये काहे खरीदे लागे? लिपस्टिक ये सब छूटी में जाए लगाए रही है का? लिया, देख लिया। पता ना का करिया 100-200 रुपया, वह बचाए के। यही 100-200 बच जाए, तो वही में बिल्डिंग खड़ी करवाए लेइहैं। का बूढ़ा टूढ़ा का देखे गुस्सा लागत है। हे अम्मा, खानवा का बने? बनाई लिया जौन मन का है। हे अम्मा, जौन बनावे के तू बताइ दिया, उहे बने। इसे बार बार, बार बार लगावत हो, बच बुच जात है तो। ए दुलाई, सब्जी, भात, रोटी बनाई लियो। अब भात थोड़ा छोड़ियो। तो अम्मा, 2 गिलास चौरा छोड़ देबे। 2 गिलास चौरा चुरा के का करबो? खाना परसई लागन, कहूँ कम पाए गया भतवा, तो का फिर चुरावे लागब? हमरे सबके जमाना रहा दुल्हन, खाना बनावत रहन, सबका खवाए दी। अब खाना कम पाए जात रहा, तो हमरे सबही वैसन पहुड़ जात रहन, बिना खाएन पे। हाँ, कम पाए जाए, तो एक दिन खाए तो का मरी जाए? भतार काटिन, यक्को मिला ना सोचती कि हमार बच जाए कुछ। बस वह खावा भात उड़ावा पात है इनके तीनों जन के अंदर। अच्छा जा बनावा खानवा, हमार मुँह टुकुर टुकुर न लखा, आवत ही, जात ही खेते क्वारी, घूम के आवत ही। ए मोटका जीजी, देखत या बूढ़ा के, खाए को न दइहे शुद्ध। हाँ, बूढ़ा के देखे हमरे गुस्सा ही लागत है हरदम। इनका सहूर देखे बिना खाए पे कैसे मनई जे। अच्छा मोटका जीजी, जात ही हम खाना बनावे, यहीं रहियो, नहीं केहू आवे, कुछ उठाए लइ जाए। बहुत बूढ़ा चार बात सुनावे। ए दखिनाई, खाना बन गया, लइ आओ, हमरे बहुत जोर भूख लागी है। हाँ, खाना बन गया अम्मा, सबई खाए पी लीस। जा लइ आ, हम खाए ली। सब खाना खतम होइ गया अम्मा। अबहीं हम खाए ना, कैसे खतम होइ गया? तुम तो हरदम कहत हो अम्मा कि जे बनावत है, उ सबका खवाए दियत है, तब खात है। आज तू अम्मा खाना सबई खात रहा, तू रहबे ना भाई, अब खाना खतम होइ गया, अब तू चला वैसे रहो। फिर रोज रोज कहत हो अम्मा, हमरे सबका बतावा करत हो कि एक आध टाइम खाना खतम होइ जाए तो पानी पी लिए, चबैना गुड़ चबाई लिए, का हुआ तीनों टाइम खाना खाए? अब एटीएम खाना खतम होइ गया है अम्मा, चबैना और पानी और गुड़ खाए के जैसे तू भूख संतोष कइ लेबू, और तोहरे भूख न लागे, वैसे देखब तो वैसे हमहू करबे अम्मा। चबैना गुड़ और पानी पी लेबे तो फिर हमरे संतुआ होइ जाए। आज तुम्हें पहले देखी कैसे संतुआ करत हो। का कहती है बड़की दुलहिन? जौन सुनत या अम्मा उहे हम कहत है। फिर रात बिना खाए हम कैसे रहब दुलहिन? ए बड़की दुलहिन, ई बुढ़िया छठियाइ गए है बुढ़ापी बियर। पूरी जिंदगी हमका शुद्ध से खाए पिए नाय दिहिस। पैसा बचावे के मारा एका बनवाए लिया, ओका बनवाए लिया, यस कइ लिया, वस कइ लिया। बूढ़ा क होश ठिकाने लाग, बहुत बचावत रही बूढ़ा। आज अपने ऊपर जब परी तो इनके भूख समझ में आवा कि हम कैसे भूख हुअत है। भैया बहिनी हरे, आज हमरे समझ में आवा कि सबही के भूख लागत है, सबही के पियास लागत है और सबही के जीव आटे। मोटका जिज्जी, आज बूढ़ा के होश ठिकाने लाग गए। ये बूढ़ा एक दाईं ठंडी में एक्के टाइम खाना बनावत रही, वह गरमाए गरमाए हमका दिए खाई, फिर संझा के धरे रहे बनाई के, सबेरे फिर वह खाई। बचावे के मारे हमरे पकड़ लिहिस बीमारी, टीबी पकड़ लिहिस। फिर बहुत दवाई पाती कराएन, त जाए के अब ये खान के भा ही। अब यह पतुअहुन के साथे सोचत ही कि यह करी। अब बताओ बूढ़ा तुहिन कि बिना खाए पिए केकरे जंगरे से टहल बूत मनई करे? हम खाबो करे, बचौबो करे, वही हिसाब से अपन मनई खर्चा करे। अब का घर दुआर बनावे के मारा पेटवे काट के घर दुआर बनाए? हाँ तो भैया बहिनी हरे, आज हमरे समझ में आइगा, खाबो करे, बचौबो करे, अपने हिसाब किताब से चले। हाँ तो भैया बहिनी हरे, अगर वीडियो पसंद आई हुए तो वीडियो को कमेंट, लाइक, शेयर करें। हमारे चैनल JNS अवधी कार्टून कॉमेडी को सब्सक्राइब करके सपोर्ट करें। अगर भैया बहिनी हरे, हमारे वीडियो से किसी बात से आपके दिल को ठेस पहुंचती